जहिया से चल गया हमके। फुलवा, हम तो तुहाँ कुलवरिया हेरी डारे। कमी है, जौन ही राही निकर जाओ। हाँ, बोलो, का हेरत रहू? हे आर्या, जहिया से चल गइलू छोड़ी के हमके, जिंदगी भइला सुनसान है। आई जाब तू हे रनिया मामा के घर से अपने, गुल्ली डंडा खेली तोहरे साथ हो। आय रे बपई, अब हम का करी? ई कहाँ लागबा, कैसे लागबा फोनवा में ददई लड़िकवा हमार? आ दादा, ई तो छोटी मुँहे बड़ी बात करत है। अबहीं 9 साल का उमिर, खेलत खात कहूँ। अरे नाही, तू नाही जनतिउ, अब जानतिउ, हमार दसों उंगलिया झुमा है झुमा। हमार अम्मा ई आजी और बाबा का बाँट दिए बा। जानतिउ, जब से हमार अम्मा आजी बाबा बाँटिस, अब उनके लोग हमें फुटही आँखी नाही देखत हैं कि काव करी त काव नाही। अरे तू चिंता ना करो, रही बात हमरे माई दादा का, तो इनके लोग कामे काजे में हरदम बाझ रहा है। आजी बाबा रखावत रहे कि नतिया काव करत है, नतिनिया काव करत है, अब उनके लोग कुछ बोल ही नहीं जात हैं। हाँ, जिम्मेदारी से मुक्ति ले ली। पहले रहा ना, हरदम रखावे बाबा, कहाँ कहाँ जाती रे, काव करत रे, कहूँ वहाँ से आजी कहाँ, हिसाब हरदम ले, अब के जने बोलता नहीं है। अच्छा तू बताओ पहले कि अपने मामा के यहाँ से कहिया आवत हो, हमार मन लाग है। तू जल्दी से आई जाओ अपने मामा के यहाँ से, रुपया चुरा ही रुपया। तुहाँ कत्ती मिट्ठी गोली खरीदब, नल्ली खरीदब। ये बपई चोरियो करे लाग। तू जानत हो, जब बड़ा हो जाब, तब हमहू जब तुमसे बियाह कर लेब ना, तब हमहू अपने माई दादा का बाँट के अलगट्टे कर दिया, तब मौज से रहा जाई। आ वही दादा, गोबर पटक के भागी जाई, हम देखी हमरे मर्दू कहाँ है। हम तो करिए रे टेंशन दाब लीस। दादा रे बिगड़ गया औलाद, यही लाग्यास। तू ऐसी ढोवत हो पुअलवा, हम तो तुहाँ कुलवरिया हेरी डारन। गाँव गढ़ी मा राही कमी है, जौन ही राही निकर जाओ। हाँ बोलो, काव हेरत रहू? अरे भला भा, जौन नाई सोचक तौन होत है। कहा भाई, हिन कुछ बप्पा अम्मा से बाझा तहार, अब तो बाँट के अलगे कई दिए हू, बनाओ खाओ चैन से। भला भाई, उ कुल बात नाई है। कवन बात है, आखिर काव यस होई गए? हम तो नाई जानी थे कि अब हम तुहाँ कौनो तकलीफ होई। तकलीफिया तो तब रहा जब हमरे माई दादा के बना खवाओ परत रहा तुहाँ। अब तो खुश ही हू। अब भला भा बनावे खवावे कौनो नाई है, लड़के बिगड़त हैं। देखे ना केहू से फोनवा में लाग है कलुटवा। छा, कवन में यार बात करत हू, 9 साल का लड़का का जाना था वहीं। हो, जाओ सुनो ई, अब लगा मोबाइलिया होती तो हम रिकॉर्ड करके तुहें कुल दिखाई देत। ना वीडियो बनाए ली तो कहते हो, अरे उ जवन जवन मेर बात करत है जैसे सज्ञान। अबहिन तक तो यार ठीक रहा, जब तक अम्मा बप्पा के लगा उठाए बैठाए। वह तो। एक रोजिया हमसे कहे लाग कि आज बाबा एक ठो खीसा कहत रहे कि नेकी करो तो साथे नेकी होत है। हमहू बप्पा बड़ा होइके तोहरे साथे नेकी करब कि जौने हमरो लड़के हमरे साथे नेकी करैं। यह कुल नीक नीक बात करत रहा तो के तू कहत कि ऐसन वैसन। हाँ, सुने ना अपने काने, पहले गाना गाइस है, ओकरे बाद कहा था कि मामा केस तू चले आओ, पैसा चोराए धरे है, तुहाँ कत्ती मिट्ठी गोली खरीदब नल्ली। अब भला भा बित्ता भरे खा मारी कूची तो नाई ठीक है। अरे लड़के हुआ लड़के ही करे होई हैं। आ नाही भला भाई, ऐसा ऐसा तो लड़कवा बढ़ जाई हैं, कुल मेर का रखावक परत है। तब तू रखाए पैबू, जब तुहाँ घर से लेकर बाहरे तक का रखाए? लड़कनो सारे आजकल के कलजुग हाँ, जानत ह बाझे ही अपने कामे मा। छड़ुआ छोड़े रहो, ऐसा अपने मन का होई जात हाँ। तब आखिर का करी? गाय भैंस देखे के रहत है, बाहर नादा पानी करो, खाना पानी बनाओ, खेतों में दौड़ के जाओ, तो हम बताओ हम का करी? बैठिए खाई वही दुआरे पर लइका ना। वार यह हाल हमरे जेठानी के रहा, कहती हमार बिटिया कहूँ फोने में लाग गए बा, उन्हों के बिटिया बगदती बा। हाँ, 12 में पढ़त ही, अभी वही कौन उम्मीद है? तो जौन जौन खबर सुनावत ही, अभी उ पढ़ाई लिखा मन लगावत ही, बढ़िया बिटिया रही, यह कुल मन आई परत रही। अरे, कलिया जेठान फोन छोड़ के तूर तार के धई दी, तार मतलब कौनो बात है? अच्छा चलो, चलो तू बहुत खबर अब सुनावत हो, हमार दिमाग खराब होता सुन सुनी। पहले चलो घरे बोझ पटक दियो, तब बताओ जौन बतैबे हो। अच्छा, ए दादा, भाग जाए, नहीं भैया कीड़ा मारू नहीं हरिसियाना हमरे ऊपर। अपने मन का काम करा चाहत ही, जान परत है कि मने शासन चालावे आही। हम तो जानी था पढ़ लिख के कौनो लायक होती, तब तो लतवस मारत चलती घरा भर का। इन्हें पकड़ के पहले खूनो। हम आपन जेठानी नाई होई दादा कि बिटिया का खूने के बजाय उनका मोबाइल ये खून दी। हम सीधे ये नहीं खूनब। हे देखिए कान पकड़ी थे रे अम्मा, हमार कौनो गलती नाई है। जब बाबा खिस्सा कहानी नाई हमसे कहा था शायद तो हम आपन फोन में बतवाए लागन। देखो, देखियो। देखता है, सुनता है, का करी? वह प्रधान जी आए, मंगरू भैया, वहरियो ताक दे तनी भर। अरे रे रे रे, प्रधान जी, और कहो हाल चाल, बड़े दिन बाद यार देखाने हो। बस बस, आज गउँवे गढ़ी का हाल चाल लेवे निकरा है गाँव मा। यह तोहरे मंगरू बाबू के साथे लई लिहन, अब इन्हीं के साथे पूरे गाँव गश्त लगाए दी, का होत है, का ना यह साइत। हम तो कुल बड़ा अट्ट पट्ट सुने न है। हाँ, हाँ भैया, सही कहो, सही कहो। हमहू है कुल सुनि के कहन लाओ, आज जाई इनके घर की ओर टहरी आई। ठीक कहो, ठीक कहो पंडित जी, चला और बताओ। बढ़िया है बाबू, आपन बताओ। यह साइत तो दसों अंगुरी घुमा है हमरे घर भरे का। आजी बाबा बाँट उठा है, मौजे मौज है। अम्मा हमार बना खान मौज करत ही अकेल। अकरी का ऐसा कनवा आई थी, अब छोटी मुँहे बड़ी बात तू करत हो। देख लो पंडित जी, अम्मा हमें फोन में बतवाहू नाहीं देती कौनो से। हाँ, बतवाथे रे बाऊ फोन में। प्रधान जी हो, जब हमार आजी बाबा एकमा रहे ना, तब निक निक खिस्सा कहा, कहानी कहा, खेलावा हम। अब अम्मा बप्पा वन्हा बाँट के अलगे कइ दिहिन, तो अब हम का करी, हमार टाइम कैसे पास हुआ? ई तो बड़ा होशियार लड़का रहा, ओतनै बौरहा चौपट होइ गए। का करी प्रधान जी और मंगरू बाबू, अगर ये ऐसा रही तब तो हमरे लोग का बुढ़ापा बड़े गाढ़ में गुजरी। ई तो आजी से किनारा काटत है। कुछ समझ में ना आत हो कि तो बान्हि के टांगी। अच्छा सुनो, बोला ना चाहत हन, बोले परत है। अम्मा, तो ऐसे मुँह बनाए है जैसे हसैतिया आजी बाबा बनाए रहत हैं। देखियो, लड़िकवे कुल समझत हूँ। हाँ, मने देखो, कहा था अम्मा हो, जैसे तू मुँह बनाए हो, ऐसा आजी बाबा बनाए हैं। ऐसे उनके लोग चिंता न कहूँ घड़मुसान बैठा होई हैं। तो आखिर का करी प्रधान जी, कोनो उपाय बताओ। हमें तो आजू से बड़ा टेंशन होइ गए। लड़के वाले आजे से ऐसा करिहैं तो बुढ़ापा में कौन दशा करिहैं? हाँ, हाँ। अब आए ऊँट पहाड़ के नीचे। मने जब अपना ई करमवा कै डारियो तब नाई सोचियो पूरे गउँवा में गूँजत है। हमार तो कौनो गलती ना है पंडित जी, हम अपने मेहरारू से हारा है। काहे? काहे हारा हो? संसरो में और केहू मेहरारू ना आई ही कि तुही अट्ठू हारा हो? केकर बिटिया हुआ? स्टेट उस्टेट के लइके आ हो का? कि जौन कहे तौन मानो उनके। जा रे कलुटवा, तहसे भाग, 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 भाग ऐसे। पूरी बात सुन ले, तब ऐसे डोला। अच्छा बताओ, यसे पहिले इतना बिगड़ैली होइ गए रहा कि अब भाई? अरे प्रधान जी, काव कही, जब से अम्मा बप्पा क बाँटि के अलगे कइ दिहन तब से। देखो बाऊ झिंगुर, आज अगवा जस करे रहबो, तस बिहान अगवा तोहरे अगवा उतरी। बुढ़ौती एक दिन सबके आई बाऊ। जवन मेर करत हो, जैसन चलत हो, लड़के आँखी से देखत हैं, काने में टेप करत हैं। अगवा चल के जैसे देखे रहिहैं, वैसे तोहरे सथवा करिहैं। मने बूढ़ पुरनिया रहे, दुआरे बैठा रहत रहे, तोहरे लड़िकन बालन का देखा करत रहे, क्या बनत है, क्या बिगड़त है। बूढ़े पुरनिया के चौतरफा दिमाग होत है, कुल ओर निगाह राखत हैं। कम से कम दुअरवा तो रखावत रहे। अब खुदे सोचो सब जने जौन कहत हो कि मने हम्मा काहे गारह परी, हमार महतारी हुआ, बाप हुआ, हम्मा कवन तकलीफ है, अगर वह हमरा ही में रहत है, का करे बाँटित? तकलीफिया हम्मै रहा, हमही का बनावे खियावे के रहत रहा। बनावे खियावे में झुराए जात रहिउ का तू, कोम्हिलाए जातिउ? तो आखिर हमही अकेले तो बाँटेन नाहीं, हमरे जेठानियो तो बाँटी अलगट्टे करे ही। आ वही दादा, ई लड़िकन बालन संभारे नहीं, अब हमार तो गजब नरक है। कम से कम अकेस ताका करत रही, के चटात है, के कहाँ जात है, के कहाँ आवत है। सुनो, सुनो दखिनहा, अभी तू नाय जानत होबू, एक ठू कागद होत है, कागद, वह जोने बोला डायरी, वका वहीं ऊपर सब बैठे बैठे भगवान नोट करत हैं कि यह धरती अब केउ कैसे काउ करत है, वका लिखत हैं। जब यहाँ से जाबू तो वही पीठी पोड़ा मारी मारी तोहरे कबुलवइहैं भगवान कि कहाँ कहाँ कौन कौन गलतियाँ करे हो। और जौन उनके दूत लोग होत हैं, उ कगदा मा लिखलका पढ़ के सुनावल। तब जब दूतवे सुनावत हैं, तब भगवान वही हिसाब से यमराज से बढ़िया परसादी देवावत हैं। आ का जानी पंडित जी, हम दादा वेद पुराण का बात इतना नाहीं जानित। बस यह जानित है बनावत खियावत हमार कुल कुल करम हो जात रहा। हम तो खूब मोट मेहरारू लाइक बियाही के, कि जने ओकरे जंगरक थाह ना रहे, काम करे तो थके ना। अम्मा हमरे पतर सुपटी थक जाती। कवन कमवा करत ही तोहरे अम्मा? गैसे का बर्तन माजे मा और चूल्ही के बर्तन माजे मा बड़ा फर्क है। यही नाते तो मोट मेहरारू लाइक, चूल्ही के बर्तनवा खसर खसर जांगर दई दई दम दम माजी। पूरा देहिया हिला हिला झका झोरी झोरी। गैसे के बर्तने पर तो तनी भर साबुन लगा के सुहराई दी होई है। नाई नाई, दंड मिले कत्ती, एक ठू पतुआ सबके होए के चाही। जब पतोहिया अइहैं दंडवा दीहैं तब तो अखिया खुली। और तोके जब पतुआ रहबे नाई करिहैं तो ओकर मजा कैसे चखक पइहैं? मजवा चीखे कत्ती पतोहिया होब जरूरी है। अब हम का बताई, कुछ आप लोग उपाय हेरो। उपाय बाऊ नाय बताए मिली, फिर बगदी। उसे नाई बगदी, तो ही तोहरे मेहरारू अस बगदी। फिर 8 रोज 10 रोज एक आधा महीना बना खवइहैं, फिर इनके कुल कुल करम होए लागी। बैठे बैठे करहियन तरकरिया बनावत, बैठे बैठे दलिया बनावत, हम नाई समझ पाइत है केतना केउ थक जात है। इससे अपना लीले कत्ती बनावत ही, वैसे तनी भर सासो ससुर के लीले कत्ती बनाई दियो। हम तो यह कहित है, चलि के बाऊ, महतारी बापे गोड़ पकड़ के माफी मांग लियो कि जौने वनहुक जीव जुड़ाए अंदर से आशीर्वाद पाओ। एक ठू कहावत है, जैसे करबो तैसे भरबो। हाँ, यही शरीरिया मा एक ठू आत्मा होत है, एक ठू परमात्मा। तो शरीरिया के अंदरवा जौन परमात्मा बैठा है, जब मनइयन का दुख दियो तो अंदरवा परमात्मो दुखी होत है। वह बुढ़ौती महतारी बाप के अंदर बैठा है। वह जितने दुखी होइहैं बाबू, उनके तोहरे सराप लागी। हमरे आजी बाबा का एकमा कराए दो सब जने। सुन कलुटवा, फोन फान कहाँ तय बतुआत उतुआत है, काव करत है साइत? एक्टिंग, एक्टिंग, एक्टिंग करत रहन। ऐसे ना कुल रील बनावत हैं एक्टिंग कइके झुट्ठे झुट्ठे, तो ऐसे हमहू रील बनावत रहेन एक्टिंग कइके झुट्ठे झुट्ठे। ये सार कलुटवा बड़ा होशियार है। अरे दखिनहा, अरे अपने कलुटवा एक्टिंग करत रहा हो, तू कुछ जान नाहीं पायू। अम्मा रे, कुल मिलाई से रील बनावत हैं, अंट संट बोला ना फोन लेके, ऐसे कुल हमहू करत रहन। अच्छा रे बाबू, अब एक्टिंग फैक्टिंग ना करे, पढ़े लिखे ध्यान दे, और आजी बाबा लगे बैठ के खिस्सा कहानी सुनो। अब चली था पाँव पकड़ी, हम मांग लिया माफी। हाँ दादा, हमें आपन करम नाई बेकार करे खाए। देख और बना दिया खइहैं, जीव जुड़ाई अंदर से परमात्मा उनके। हाँ, कि जौने ऊपर जाई तो कौनो मेर का हमसे हिसाब ना लई जा, कुल मा पास हो जाई। हाँ, हाँ, अब अकिल ठिकाने आए। कहा है कि जब कुल मा पास होइ जाबू ऊपर आ जाए के, तो वही हिसाब से फिर नीक घरे जनमो पइबू, और नाई तो ऐसे पहिने ओढ़े खाए करती तरसबू। तरसत नाई रहन, गरीबे के बिटिया रहन नहीं यारे। हाँ, तो ऊपर वाले सुनिन तो यहाँ दुई कौर आंटत है, तो वैसा और करमो अगवा बनाओ, तब राजा महाराजा के यहाँ अगले जनम मा जनम लेबू। जाओ अब घर मा माफी मांगो, दुई कौर बना के दियो बुढ़ौती में। सुने रहन अतना बात त दौरा आवे के परा। अरे जैसे तू केहू के बिटिया हो आहिउ, ऐसे हमरे लोग अपने बिटियन का बेह के भेजे हई, काम धाम कइ के रपा रप करे रहा थी। अब गलती तो होइन गा, जात हई, अब्बा पकड़ के बूढ़ा बूढ़ा रोई लेब और का। नहीं, रोइबे ना करो, रोवे गा उसको चनाई हुआ था। जाए के कुछ नीक न्यूत बना के आगे धरो खाए। हाँ, और देवरानी जेठानी खिचका दाजी में कम रहो कि वह नाई करत थी तो हम नाई करब, हम नाई करी तो वह नाई करती। वह बनइहैं तो आपन, तू बनइबू तो आपन। यह देखो सब जने कहा था। देवरान जेठान जनम करम के साथी होती, वह बनइहैं आपन, वह बनइहैं आपन। अम्मा, चल, चल आजी बाबा लगे, चल। चल रे बाऊ, चल। हाँ, जाओ। समझाए तो दिहो सब जने, समझाओ तो समझाए दिहो सब है, लेकिन फिर वैसे होइ जाए लिए। अरे तो अब का करबो? समझे वाले दुई मेर होत हैं, एक पढ़ा लिखा, एक अनपढ़। पढ़ा लिखा के समझाए रहो कौनो चीज, तब वह बाद में सूतत उतत का सोचा न कि कहाँ हम अच्छा किहन, कहाँ बुरा किहन, कौन गलत करी था, कौन सही करी था, वह सोचा न कुछ देर तक। और जौन पढ़े लिखे नाई रहता है, वह उनके लिए कुल गुड़ गोबर रहत है। वह तनिक भर कहे समझ जइहैं, लेकिन बाद में फिर धीरे धीरे अपने लाइन पर आइ जात हैं। वह हाल तोहरे मेहरारू का है। हाँ, तनिक पढ़ी लिखी जौन रहत ही, वह बदियम सूतत उतत का समझै ली कि हम गलत तो करबे करन, फला फला जगह ही गलत किहन। तो फिर बाद में अपने दिमाग में लइबो करै ली कि आगे से अब ऐस नाई। हाँ बाऊ, एटू कहावत है, भैंस के आगे बियन बजाओ, भैंस ठाट पगुराए। अब जितना समझाए उठा है, वह हिसाबन चले तो ठीक है। जाओ तुहूँ अपन काम धाम देखो, सुनी तो पैरा वैरा ढोत रहो। ना, ई सोची तो पहले चलल जाए, अपनो बप्पा मत भेटाए लो सब जने। नहीं रहे दो, वहाँ जाब ठीक अब नाई है। तहार मेहरारू गए होई लगे, माफी वाफी मांगत होई। अब ई समय ऐसन नाई है कि जाके लगे बैठ जाई तो उनके लोग कुछ कहे लागे, तब फिर बाझ जाई। अब मने जैसे तोहरो बाप महतारी तो बा कुछ कही है हमरे लोग से। समझदारी यही में है कि शांति से काम सलटाई लो, हमरे लोग को वहां तक ना जाए के पड़े। ठीक है, बहुत बढ़िया किहो आप लोग आए गयो, समझाए दियो हमरे दखिनहिया। अब हमरे दखिनहिया होइ सकत है अपने तरफ से तो नीक करम करे। अरे तो बुद्धियो केहू को लइ लिया था, बुद्धिया होई तो बुद्धिया से चली। हाँ, जाओ जाओ अपन देखो काम, हमरो लोग निकरा रहन कौनो कामे, कामे का यहीं आए रहन। आओ चलो हो पंडित जी ना, चलो चौधरी घर तक तनी भर घूमि आवा जाए। चलो चलो, चला चला, आज हमहू सत्या रही, चलो। चलो हो मंगरू भैया तू। चलो, हम तो भिनावे तोहरे साथे हई, चलो। का होता कि बाबू आप लोग के वर वैसे खिसियान हई। हाँ, सारे मेहरारू ना नीक मिले तो घर बिलाई जाए। जाई अपने बप्पा अम्मा के देखी।